माई रे, देखत है, अरे तैयारी। यार, हम एहमे चाय दियो, तू सब एक कराहा चाय बनाए हो। तब केथा म देई? तो हमहू के एक थाम दा, लोटा सोटा में दे जाए। लोटा। एहमे चाय तू दिए हो यार। चुप रहता है तो नहीं पिए चाहे। अरे ना, तो एक कराहा तो का बनो, जब इतना बनो तो एक कराहा तू का बनाए है, पीऊ ले चलते धान पीटे और का बरियार, हम तो धान पीटे। धान पीटे तो एक कराहा चाय पीबू तू। और का? भाई, हमहू के एक लोटा तो रुका, हम लोटा लेके आवत है। भाई, हम एमे थोड़ी चाय पी भाई। हमरे लोटा में भरा तू चाय। चुप रहता, बाल्टी में तू कितना चाय पीबे? ना, हम पिए, हम दुल्हनिया नहीं, पिए। लग जा, दुल्हनिया ना पिए। रुक, नहीं दा, एक बाल्टी में चाय पिया, बात उमस में कर हम पिया था, पता ना कई दाई पिया था, हम एक दाई रहबे करी सब। चला, अच्छा, जोहत रहा पहले। तो ओकरे बाद बतावत हमें भाव। बैठा रहा तब से। हमें ना, हमें बाल्टी में चाय था भाई। हला, हला। तीन चार दिन पिया। कुल भर दे। हाँ, भरा ही में। ला, हला। छान के भरा। हाँ, रख, डाला, और डाला। पूरा बाल्टी भरा। ना सबे होता हम पीबे। ताई हो तो बनाई ले हो तो कहाँ गए रहे? देख ले, यही हवाई। ऐसा ही बनवा दी, हाँ। ऐसा ही पिया कि का करी? बोला तो झगड़ा करे ना, बोला तो ऐसे पिए। तो ले आया बाल्टी में दे दे थे। भरा पहले आई हो, बताओ तो। एक गरा चाय पियत। चाहन सधा। हमरे बहुत बुढ़वा काका के नाई होई गया, ओ एक लोटा चाय पियत रहा, तो हम पिया तू यार। तो बनाई लेवा करे ना। अरे बनाई के, अब हम रोज बिस्तरा पे रह जाई थे सब। काहे बिस्तरा पर के जे उठाबू बनाए तू ले गिलास मिला तो भाई हम पी था। हाँ। हम सोची यार इतना ही चाय बना था। और तू धिया भैया करा, हम बैठी हूँ लइके। का करे? का करबू के तो हमहू के एक लोटा देवा करे, हमरे दुल्हनियो के एक लोटा देवा करे। तो कही देवा करे। बेचारी चाय नहीं पावा। जब दुल्हनिया बात बनई लेवा करे। अरे यार, तू सवेरे खाना बनवत है ना, तो हमहू तो कुछ करत है, चलते पेड़ा बनावे और तो के पेड़ा करा हम बनवत है। और का ने? अरे भैया, हमें तो कोई पेड़ा वही नहीं मिला। काहे दे? माई, तू हम नाने गिलास में देती। हाँ, वो देखन नहीं है, नान के गिलास में धरे है। वो नान नान गिलास में दही, अपना बड़ा बड़ा पी लेही, तो हमहू से समझ लिए। हाँ, चला, आज ना दे दो, काल अच्छी और बढ़ाएंगे। हला लाई जे केहू न दे, तू ही खूब पिया दुनो जन। दो भैया, दो, हम लाई पिए पाए ना, हम कई दिना नहीं पाए, हम पियब, दुई बाल्टी पियब। हाँ, लाई जा। आज खाना हमार बंद, कैंसिल, हम चाय पियब। और ई जो पेड़ा बना था ई? ओमन कौन तोहार दावा बा? नहीं, पेड़ा पिए लेब की बस कर। हाँ। चला, सही भैया। हाँ, ये, हाँ। ले जा। चला, खुशी हो गया ना। मारी जाए ना, बात कुत्ता खाए। हाँ। के काने में ना आवे बरे। तो हाथ सब चीज कान में डाले भरे के रहत। हम हाथ पी लिया ना, और कुल उठाए ले गए न। ई भैया, पेड़वा कब देबू हमें? कितना देर में बने, पहले ही बताओ। बनाओ धीरे धीरे दोपहर भरे में। अरे दोपहर में तो हम 9 बजे ड्यूटी चला जाबे, तू कहा तो 9 बजे तक बना। अरे यार, हम था ठीक है ले है क्या? ठीक है नहीं, तू जल्दी बना, हम खा पेड़ा। अच्छा। हम खाना खा के दूध पेड़ा रोज चाहे। अच्छा। खाए भी तो सब लखत हैं, कब तैयार होई बस खाई। यार, में धुआं बहुत निकलत बा। काहे ऐसे बन जात है का बिना मेहनत है के? मौसी देखा तो पेड़ा बना के गल्ला खाए ले, तो चाय एक कराहा पिया था ना, हम या ये गिलास में दे थी, आज हम एक बाल्टी लाई गया चाय। का करे, मेहनत तो करत है तो। हाँ, खइही ये मौसी। हाँ, अकेला ही तो। बड़ा धुआं लागत मौसी, देखा था? ना, जल्दी तू बनाओ, हम बैठा है ही मारा। अरे भैया, बनाए के माथे पिया पिए, बनाए के माथे ना, तू बनवा जल्दी। जाना है, और के संग माथे खाती, माथे बिकती है। ऐसे ना चले भैया, तू पेड़ा बनवा जल्दी से। हम काट के मजदूर पेड़ा चाहे, हमें आधा पेड़ा चाहे हमें। हम कहे थे बनावे अपना ना मौसी खूब खाए। मौसी आज मौसू के 1 किलो बांध के पेड़ा। ना, कुल अकेले तो उसमें खा जाता, हमें तो पता ही नहीं चला, समझ में आके कि नहीं आवत है। काहे वहाँ कहती है, इधर ही रहे। नहीं, नहीं, तू बनाओ भैया, जल्दी। कितना देर लगे, तब से ना आई नहीं। अरे, और गते गते बनाई दी, जने चला जाए, बनाई के अपन खाई धरी, जाने ये हमा के हई, ये हमा के हई। पेड़ा बनवा जल्दी भैया। चला, इंतजार करत रहा। हमारे यहाँ बाल्टी वाली चाहिए कि हमारे अंदर डाल दो। तूने सब चीज आ गई ना, वही नहीं पावत है। आज पता चला भैया, हाँ। क्या बना। अलग, अलग आइए। दे मौसी। दे, अब हम अपन ही पलट पलट पिए ना बैठ के। चाहे वो आज एक बाल्टी चाय पाए हैं, इहो रहा के। आज माई चाय पीबे, ओकरे बाद पेड़ा खाबे, खाना खाबे न करब आज। ड्यूटी जाबे ड्यूटी। ड्यूटी न जाई? हाँ। नहीं, पेड़ा अगर बन गया तो खाई जाओ। कैसे सिखवत हैं? ऐसे सबेरवा ना उठाए देतिन, चला बेटवा रची कराई ले। हाँ, तो तू का करबू? तोहू के तो कुछ करे चाहे। जल्दी पेड़ा बनवा।